खात हो, अब जब बड़की जिज्जी अइहैं, तब सब मिलके खावा जाई। अरे बहिनी झिनका, बड़ी देर होइ गए, अब बड़की जिज्जी अबहीं आइन नाई। सही कही बहिनी चमेली, बड़की जिज्जी के कहे मइहाँ हम सब गएन हँसियो धयान, और वहीं बड़की जिज्जी देखाई नहीं पड़ी, बहुत चालू हईन, कहूँ भाग गए हमका लागत है, अब हम सब घरे मइहाँ हलहु न पइबे। सही कही बहिनी झिनका, आज बड़की जिज्जी के चाल में हम सब फंस गवा गए। बूढ़ा आज हमें सबका घर मा ना हले देहे, और दाना पानी तो बहुत दूर के बात है। हे अम्मा हे, हमें खाना देख के लालच लागत है, ना दू ठो तो एक्के दे दो, खाए लेई। हे करे उछिन गाड़ू हे, हमार सबके जो संकट में परा है, अबे बड़की जिज्जी ना आई, और इन्हें भगवती गाड़ू देखा, हाय पेटवे, हाय पेटवे लाग है। अरे बहिनी चमेली, ओकरे ऊपर का रिस उतारत हो, वो तो छोट भे लड़का है वही। करबे किसनिया मसिनिया से, मसिनिया से, नहीं झंझट बा कौनो कटैया में, नहीं झंझट बा कौनो कटैया में। अरे अम्मा, लागत है बड़की अम्मा आ गई। अरे ये हमार बहिनी, आज बड़की जिज्जी तो मरवाए डरिहैं हमें सबका। बहिनी ट्रैक्टर वैक्टर ले आइन, बिना काटे दाए डरिहैं ये। अरे बड़की जिज्जी, तू यही मेर बौराई गई है। दादा तू बिना काटे दाए दिए थी का? बूढ़ा हमें सबका छोड़िहैं ना बड़की जिज्जी, मारिन डरिहैं। अपने साथे साथे हमहू कहिया मरवाए डरबो तू। अरे ये हमार बहिनी, अब बूढ़ा हमें सबका ना छोड़िहैं, जिए ना देहे। दादा, हमरे एक ठो लड़का है, एक ठो मर्द है, कहाँ जइहैं हमरे बिना ये सब है? बड़की जिज्जी मारिन हमें सबका बंटा धार कइ दी। अरे झिनकिया, ई ट्रैक्टर ना हुए, ई हार्वेस्टर हुए, हार्वेस्टर। अरे ई का हुआ बड़की जिज्जी, हार्वेस्टर? अरे झिनकी चमेलिया, ई धान काटे वाली मशीन हुआ है। कलिया हम सुने रहन कि अपने गाँव के जौन प्रधान है, उन्हीं हियाँ आवा है, तो वैसे हम जात रहन, तो देखबो कि मशीनिया, तो हम सोचे कि बहुत ढेर का है अपने धनवा, काट न मिले, और जितना हम सब मेकअप वेकअप करी थे ना, सब उतर जाए ही घामे मइहाँ। बस हम दिमाग लगाएन और प्रधान हियाँ चली गए दौरी दौरी, ले आएन मशीन। देखत हो बहिनी, यही गेहूं धान कटाई मइहाँ केस हम दुबाई गए, हमार देहिया आधी उनाए रह गए, नहीं तो हम कितना मोट टाट रहन। अब हमसे नाई सपरत है काम हम करे कहिया यही उमर मइहाँ, और हाथे से तो हम बिल्कुल धान गेहूं ना काट पेबे। अरे बड़की जिज्जी, तो एम्हा रुपयो लागे, रुपयो गड्डी भर। अरे हाँ बड़की जिज्जी, ई मशीनिया फ्री मइहाँ ना काटे, अब्बा जैसे काट हुए ना, तैसे कड़ी कड़ी नोट गिनवाए ले। अरे तो का भवा रे, है नाई चिंकिया के बप्पा, वही देहे रुपयवा। तुहे का लागत है बड़की जिज्जी कि बड़े जने देबो करिहैं? एहमे के तनतनाई चला गए है, एक रुपया ना देहे तुका। अरे नाई रे चमेलिया, हमरे चिंकिया के बप्पा हमें बहुत मुहात है, वो हमें घामे में देख ना पइहैं, चाहे देखे रहो, अब अउते होइहैं। अब हाँ, तू दोनों जने अपने मर्दे ले फोन करत जाओ कि रुपया पहुँचाए दिए, का हमरे मर्द अकेले ठेका लिया है कि रुपया दे, तार गियर गेदहरा हो, तू सब नाई खाती है। एक बात बताई बड़की जिज्जी, हम तुसे नाई कहना कि मशीन लेके आओ, हम तो जात रहन काटे, तू अपने मर्जी से तो लेके आई हुए, तो जाओ दियो, भरो पैसा, हम न देवे पइबे। आओ का बड़की जिज्जी, हमसे दोनों जन से एक आखर पूछो कि जाए के मशीन लावे धान काटे वाली, हम दोनों जनी तो हंसिया लेके आइबे के ना धान काटे खातिर। जाओ अपने मन का कियो है तो जाओ भरो ओके रुपया, हम सब न देवे पइबे। हाय रे मोरी मैया, इनके कुल के देखो, साफे जवाब दिए थी और किस खड़ा उत्तर दिए थी बहिनी ये सब है। और बड़की जिज्जी तुहिन रात टहल करे से हम सब नाइट राइट। तब और का, तब क्यों दैया तो हम सब मिलके काटे हैं धनवा। एकरे मने तू सब 1 रुपया ना लगइबो। तब और का, हम तो अपने मर्दे का 1 रुपया ना लगावे देबे। तू रुपया के बात करती चमेली बहिनी, हम तो चवन्नियो ना देबे, चवन्नियो, जौन चलत नाई। हाय रे मोरी मैया, देखत बहिनी, देखत इनके कुल के। हम तो सोचे नहीं कि घामे मइहाँ कुल मिली मरत ही, ले आई मशीनिया हाली हाली काट दे। और इनके सबके देखो, नेकी के तो जमाने नहीं है, ये सब हमें इनका चूतिया बनावत है। कहा जात है कि इनके साथे नेकी करो, जेई बदी दियत है। नेकी के तो जमाने ना है बहिनी, जेकर भला करो वह गटई काटत है। रहो भतार काटिन, हमहू तुसे सबसे कम नाई हैं। तो एक बात तू झिनका चमेली जान जाओ कि जो मशीनी के दाम तू दुई जनी न देबो, तो हमहू अपने मर्दे के रोक लेबे और दवाई का एका घरे लेके न जाए, चाहे यहीं सड़ जाए परा परा, उ हमें मंजूर रहे। तब और का बहिनी, 5-6 हजार के दवानी लाग जाए, और जब खरीद खरीद के लइहे खइहे तब पता चले बहुत आईने रुपया बचावे ले अपने मर्दे के। का हम नाई जानित बहिनी इनके सबके, कुल मोरिया मोरिया रुपया बैंक में डावत ही, जब अलगे होइहैं तब निकले गड्डी गड्डी। बहिनी, ये दोनों जनी अपने मर्दे कमाई बटोर बटोर हलवा हलवा धरे, और हम अपने मर्दे कमाई लुटाई। यही दोनों जनी तो चालाक हैं, यही दोनों जनी अपने माता के दूध पिए हैं, हम तो पिए नहीं हैं। अरे बहिनी झिनका, अपने यहाँ दवनिया बहुत रुपया लगता है, ये जाने रहो कि हम सब घाटम पर जावा जाए। चलो मशीनी के दमवा दे दीन जाए, उससे ज्यादा लाग जाए हमें सबका दवनिया। सही कही बहिनी, तू अगवा नाई देख कहू ना, यही से हमहू पिछवा कह दियन कि ना देबे, लेकिन चलो दे दीन जाए मशीनी के दमवा। चलो बहिनी, अब बड़की जीजी का फुसलावा जाए कौनो मेर। तब आओ तो बड़की जीजी, आओ बड़की जीजी, हम सबे मजाक करत रहे तो दाँव लगाई, काहे कि अकेले लगावे। अरे बहिनी रे बहिनी, देखत ही हमरे देवरनियन का, के तनिके भरे मइहाँ कुल बदलि गइन, गिरगिटन अस रंग बदले लागिन। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, तू तनिको भर टेंशन न लिहो। अब्बा जैसे घरे पहुँचब ना, तुरंते फोन लगाइबे और खाता पहिया रुपया आइ जाए आज। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, हमहू तुरंते फोन लगाइबे और खाता पहिया रुपया आइ जाए। चलो, बहुत बढ़िया है, तू दुनो जनी सुधर तो गयू। अरे बड़की जिज्जी, आई हमहू से मशीने बैठ जाई। हाँ, हाँ, आओ बैठ जाओ, तहूँ और छगनवा बैठ जा। बहुत मजा आवत बड़की जिज्जी देखे मइहाँ। और हम तो कहते बहुत बढ़िया किहू बड़की जिज्जी, जौन तू ई मशीनिया लेके चली आयु। हाँ, नहीं तो का, हाली हाल से कटी जाए। बहुत नीक किहू बड़की जिज्जी। तोहे सबके तो सोच के हम मशीनिया लेके आन है कि अबहीं गई हुई दुनिया भर रुपया ब्यूटी पार्लर में खर्च करके आयु है और घाम वाम लाग जाए तो मुँहा वुहा तोहार सबके खराब हो जाए। यही से हम सोचे कि जाए मशीनिया ले आई, हाली हाली से कट जाए। तू बहुत नीक हो बड़की जिज्जी, हर सबके बारे में इतना सोचत हियो। और हाँ भैया बहनी लोग, का टुकुर टुकुर सब ताकत हो? जेका धान काटे वाली मशीन पर बैठे क होए, जे हाली हाली आई जाओ। सब टिकट कटाए लो भैया लोग, और आई जाओ बड़की जिज्जी खेते मइहाँ मशीन बैठे क होए तो। अरे झिनका चमेलिया, सबका बुलाए लेबो तो बैठेबो के पार, जगहिया ना रह जाए मशीनिया पे। अरे बड़की जिज्जी, तोर ऊपर से बैठ जइहैं यही पहिया। अरे चमेलिया, तू तो गजब है रे। का रे मोटकी, ई का होत है रे? अरे मोटकऊ, भिनसहरे ना आई गयू धान काटे, और ई तू सब मशीनिया बैठ के का करत है यू? अरे हमरे चिंकिया के पप्पा, कुल खेतवा कट भवा, बस यह बाकी है जौने मइहाँ हम सब हैं। देखते नाई मशीनिया बैठ के हम सब काटी थे। का रे मोटकी, तै मशीन लाई धान काटे खातिर? हाँ, अरे चिंकिया के पप्पा, जान तो गयो। अरे मोटकऊ, हम घामे सीती मइहाँ काम कइ के मरी, रुपया बटोरी, और तू यह मशीन लाई लाई फूकव। अरे जानत हियो कि कतना रुपया लागे मशीनिया के? अरे जवन लागे 400-500 रुपया, और कतना लागे? अरे मोटकऊ, तुम्हें का लागत है कि 400-500 में तोहारी काटे धनवा मशीनिया? अरे, एम्हा तेल लागत है, तेल। पानी से नाहीं चलत मोटकनौ, और 400-500 रुपया तो अपने यहाँ का मनई मजूर लियत है। एक बात बताए दीत है मोटकनौ तू का, हम तो तुम्हें मशीनी के दाम दियब ना, 1 रुपया ना दियब, और तो बात छोड़ो। अरे, तुसे 1 रुपया के मांगत है? 1 रुपया हमरे लगे है, बस तू उतने दे दिहो जितना ये मशीनिया के लागे, 1-2 हजार जौन लागे। और तू ढेर डराओ ना, आधा तू दे दिहो और आधा झिनका चमेली दे देही। और हाँ भैया बहनी लोग, अगर आप सबका ये वीडियो पसंद आवे तो वीडियो का लाइक किहो और चैनल का सब्सक्राइब जरूर किहो।